का हो लल्ली, देखाई नाहीं देत हो 10-15 दिन से, तबीयत तबीयत ठीक बा तो? का बताई जीजी, घरा में इतना काम आए बा ना कि कमवा करत करत थक जाइत है, सोइ जाइत है, जल्दी अँखिए नाहीं खुलते, यही से देरी में उठित है। काम धंधा तो तू रोजे करत रही है, लेकिन इतना कमजोर तो कहियो नाहीं देखात रही है। का बात है, आज कुछ ज्यादा कमजोर देखात है? आ हई रंगाई उंगाई जौन कराए लिए है, दिवाली की तैयारी करत है का? तू तो ऐसन कहत है जैसे कुछ जनबे नाहीं करती, जान के अनजान बनी है। का जानी थे जौन कहत है जान के अनजान बनी है? अरे हम तो ये जानत है दिवाली की तैयारी होइ गई, तोहरे रंगाई पोताई कराए लियो, हम अभी अपने घर में करइबे नहीं की है। हई जौन रंगाई पोताई कराए है दिवाली खातिर थोड़ो न कराए है। अरे हमरे बेटउआ के बियाह है, वही बियाहवा खातिर कराए है। का हो, तोहरे बेटउआ के बियाह है, हमें बतायू ना कि हमरे बेटवा के बियाह है। तू नाहीं जनती का कि हमरे बेटवा के बियाह है? अरे भगवान कसम, हम नाहीं जनते। अगर हम जनते होइत तो का करे तुसे पूछित हम? हम तो सोचे तोहार तबीयत खराब बा, यही से आए रहे हाल चाल पूछे, काहे कि 10-15 दिन से तू देखात ना है। पूरा गउँवा जानत है कि हमरे बेटवा के बियाह है, और तू नाहीं जनती। का हम झूठ बोलत हई? अगर हम जनबे करते तोहरे घर हाल चाल लेवे खातिर का करे आइत? पूरा मोहल्ला में शादी के कार्डवा बंटवाई दिए ही, और तोहरो घर में तो शादी कार्डवा भेजवाई दिए ही, और तू कहत है हम जनबे नाहीं करते कि हमरे बेटवा के बियाह है। कहाँ हमरे घर में शादी कार्ड भेजवाई है? हम तो घर ही में रहे, केहू लइके तो ना आए। अरे जाके अपने घर में पता करो कि बियाहवा कार्डवा हम भेजवाए है कि नहीं। अरे कैसे हम पता करी? हमार मनसेधू तो गहिन बम्बई कमाए और सास गहिन अपने बहिन के घरे, तो कैसे पूछे जाई कि शादी कार्डवा आए बा कि ना आए बा? हम तो घरा में अकेलवे ना हई। ए जीजी, हमार लवंडवा पूरा मोहल्ला में शादी कार्डवा बाँटी आए, और तू कहत हो तुम्हें देबे नाहीं किस, ई कैसे हो सकत है? रुको, हम जात अपने लवंडवा से पूछिब कि काहे नाहीं दीस कार्डवा तोहरे घरा। कलुआ, ए कलुआ, अरे कहाँ गए, कहीं देखातो नाहीं बा। अरे करियवा रे। हाँ माई, का भय, काहे बोलावत है? पूरा मोहल्लवा में बियाहवा के नेवतवा ते बाँटी आए, और जिज्जी घर हम काहे ने नेवतवा दिए? इनके नेवतवा दे के का करूँ? ई का हमार साथी हैं? अरे दहिजरू पूते, तोर साथी ना हैं, हमार तो सहेली हैं, तो का इनके घर हम ते नेवतवा नाहीं देबे? अच्छा माई, हमरे साथी के फोन आए गवा, हम जात हई फोन करे, तब तक तोहरे लोग बतियाओ। अच्छा जीजी, शादी के कार्डवा तो खतम होइ गवा है, हम तोहरे घरे हरदी भेजवाए देत हई। अब इहे तो रह गए रहा है। लागत बा तू रिसियाए गए हो, यही से हरदिया से नाय मनबू का? नाही, रिसियान ना है, लेकिन तकलीफ तो बहुते लागत बा, काहे कि सबके घरे तू शादी कार्ड भेजवायु और हम्मे खाली हरदी देत हउ। चलो, जब कहते हो कि हरदिया भेजवाए देबू, तो एक आध गांठ ना भेजवायु, 1 किलो भेजवाए देबू, तो जौन बा हमरे मना में तकलीफिया थोड़ा दूरो होइ जाई और एक आध महीना हरदिया हमरे कामो में लग जाई। बियाहवा हमरे घरा पड़ा बा कि तोहरे घरा पड़ा बा? अरे बियाहवा तोहरे ही घरा पड़ा बा। कार्डवा भेजे होतू तो बहुते खुश रहित। कार्डवा तो भेजियो ना, तो जब हरदी भेजे थे तो एक आध किलो भेजो, ताकि एक आध महीना हमरे घरा काम में आवे। ए माई, दिल्ली, बम्बई, कलकत्ता से सब सथिवे हमार चल चुका हैं, रेलिया में बैठ गए हैं, बस पहुँचई वाला हैं, जात ही वो लोग के हम लावे, काहे कि हमार घरा तो लोग देखे ना हैं। अरे जीजी आहे, तनी बैठ के दुई बात एनहू से कह ले। अरे ई तो पुरनिया हैं, इनसे हम का बतियाई? जात है अपने सथीवन के लावे, तू इनसे बतियाओ। तोहार बेटउआ तो बहुते दोस्ती यारी बनाए बा, उहो बड़ा बड़ा शहर से। का लल्ली, हम तो अबहिन तक दिल्ली, बम्बई, कलकत्ता खाली नमुए सुने रहे हैं। अब तोहार बेटउआ तो सबके साथियो बनाए लिए बा, अब बराती खातिर सबके बलायु लिए बा। अरे पढ़ा लिखा लड़का है, ओकर दोस्त यार ज्यादा हैं, यही से सबके बराती में बुलाए बा, वो लोग तो जइबे करिहें। का हो लल्ली, एक ठो बात कही, बुरा तो नाही मनबू? अरे बुरा काहे मानिब, तू हमसे ना कहबू तो केसे कहबू? हम ई कहत हई कि बियाहवा में काव काव मांगे हो? तू मांगे के बात करत है, सपना तो बहुत देखे रहे है, लेकिन का बताई, सब सपनवा टूट गए। सपना टूट गए? ऊ काहे? अब का बताई जीजी, सोचे रहे लड़कवा के बियाहवा करबे तो एक ठो स्प्लेंडर बाइक मांगिब, 10 लाख रुपया नगद मांगिब, बाकी और समनवा तो बिना मांगे मिलबे करी। लेकिन लड़कवा हमार नालायक निकल गए, वो अपने ही से ही लड़की पटियाए लिहिस। मने पटाए के बियाहवा करत बा का? तू तो जनबे करत ही जीजी, मोबाइल के जमाना है, पता नहीं लड़कवा कहाँ से लड़कियन के नंबरवा पाए जाथिन और वही में बात करे चालू कर देथिन। ए लल्ली, तब तो हमें डाउटे लागत बा जब कहत हउ तोहार लड़कवा पटाए के बियाह करत बा, तो ओकर घरा दुअरवा देखे हउ तू? नाही, घरा दुअरवा तो नाय देखे ही। अउ घरा दुअरवा का, हम तो लड़किए के नाय देखे ही। अउ यहाँ तक कि हमार लड़को लड़किया के नाय देखे बा, खाली मोबाइलिए से बात करत है। काव कहत हउ? आखिर उहे भय, जौने चीजिया के हमें डर रहा। ए जीजी, कैसन डर रहा तुहें? जब तू कहत हउ कि तू लड़किया के नाय देखे हउ, तोहार बेटउआ नाय देखे बा लड़किया के, तो जौन मोबाइलिया में बतियात है, उ लड़किए से बतियात है कि कौनो लड़का लड़की बन के बतियात है? अरे मोरी मैया रे मैया, ए जीजी, ई तो हम सोचबे नाय किहे रहे हैं। तब तो होए गए तोहार उद्धार। आजकल जानत हू, फेसबुक, व्हाट्सएप, जितना वो पर लड़का लड़की बतियात हिन, का सब सहिए रहत हिन? और होए सकत है जौन तोहार लड़कवा लड़की समझ के बतियात बा, होए सकत है उ लड़कवे होए, लड़की बन के बतियात बा। और बेकारे तू इतना खर्चा बर्चा करत है, तुहें पता ना बा कि जौने से तोहार लड़कवा बतियात बा, उ लड़किए है कि कौनो लड़का लड़की बन के बतियात बा। चारी ओर नेवतो बंटवाए दिउ, और जौने के बियाह है, उहो अपने सखीवन के बलाए लेत बा बराती जाए खातिर। ई तो बहुत बड़ी गलती कइ दिउ लल्ली, बिना जाने समझे बियाहो ठान लिउ। नेवतहरी लोग अबहू चालू कइ दिए हैं, सब समनवो जुगाड़ कइ लिउ। अब अबहिन पता ही नहीं चलत बा कि लड़किए बतियात है, कौनो लड़का लड़की बन के बतियात बा। और ओकर ना घर देखियो, ना दुआर देखियो, ना खानदान देखियो कि कैसन बा, सब हवइये में करत है का? ए जीजी, अब का होई हो? अरे होई का, हमें तो यह लागत बा तोहार बड़ा बेइज्जती होए वाला बा। तोहार लड़कवा तो बहुत बड़ी नादानी कइ गए। तू होए वाली पतोहिया से अपने एको बार बतियान हयू कि नहीं? अरे कहाँ से बतियाइब? सरवा लड़कवा तो हरदम मैसेज से जौन बात किया करत है। हमार लड़को कहिस कि यही लड़किया से हम बियाहवा करब, और लड़की वाले जौन है वही मोबाइलिए से दिन तारीख धइ दिन। और हमहू लोग बियाहे के तैयारी करे लगे, नेवतो बंटवाए दिए, सब नेवतहरी लोग अबहू लागिन। और तोहरहू तो एहमे गलती है, अपने लड़कवा से एको दाई कहू कि लड़किया कैसन बा, ओकर तनी फोटुआ देखाओ कैसन बा, देखे में कैसन लागत बा, कुछ ओसे कहियो है? अरे नाही, हमार लड़कवा कहिस हम लड़किया के बारे में सब कुछ जानित है, यही से हम लोग हामी भर दिए। चला जौन होए गए होए गए। अच्छा ई बताओ केतना बराती लेके जात हईन? अब बराती जौन कहत है तू तो जनबे करत ही, हमार लड़कवा पढ़ा लिखा है, सहरवा से ओकर सथिवा आवत हैं, ये धइ लो 1000-1500 तो ओकर सथिवा रहबे करिहें। हमरो सखी सहेली हैं, उहो धइ लो 15-20 जनी हैं। ए लल्ली, लेकिन तोहार लड़कवा बहुते नाम कइ गए, आपन सथिवे तो 1000-1500 बुलाए लेत बा। ऊ तो है, पढ़ा लिखा लड़का है, ओकरे पढ़ाई के पीछे कितना खर्चा किए है। हाँ, ऊ बतिया तो ठीके है, लेकिन हमें लागत बा कि ओकर सथिवे आए के तुहें कंगाल कइ के चला जइहें। ऊ कैसे? तू का जानत है? तोहरे लड़कवा जौन सथिवा सहरवा से आवत हईन, तोहरे घरा के आके दाल भात खइहें? वो लोग दाल भात खाए वाला ना हईन, शहर के लड़का हईन। उन्हें तुहें जब तक रहिहें तब तक होटले खाना खिया के रखे के पड़ी, और कुल खर्चवा तोहरे लागी। यही से कहत है तू तो कंगाल होइ जइबू। अच्छा ई बताओ लल्ली, तोहार नात रिश्तेदार केतना मनई आवत हईन? नात रिश्तेदार तो 1000 मनई धई लो, ज्यादे होइ जइहें, ओसे कम नाय हुइहें। ए माई, हमार सब सथिवे आए गइन, उन्हन के नाश्ता पानी दे के आए है, कुल नाश्ता पानी करत हईन। ए बाबू, तनी रुक तो, तोसे कुछ पूछे के रहा है। पूछो। अच्छा बाबू, तनी ई बताओ, मोबाइलिया से जौन लड़किया से ते बतियात है, लड़किया के कहियो लगा से देखे है ते? काव देखे के बा, रोजे मोबाइलिया से हम चैटिंग करी थे। बस, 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 और तोका ना कुछ बतावे के बा। जौन जाने के रहा हम जान लिए। जा अपने सथियन के लगा ते जा। ए लल्ली, हमरही बतिया सही निकरा। तू तो ठगाए गयू, लूट गयू। तोहार लड़कवा जौन लड़किया से बतियात है, उ लड़की ना है, लड़का है। लड़का लड़की बन के बतियात है। और वह लड़कवा अब लड़की बन के बियाह कइके तोहरे घर के दुल्हन बन के आई। अब तैयारी कइ लो आपन तू, बियाहवा के ना, आपन बेइज्जती करावे के। देखो, बाद में ई ना कहू कि तोहरे बेटउआ के बियाहवा में आए के हड़ंगा मचावत है। तोहरे समनवे पुछवाए तोहरे लड़कवा से, ना तू ही देखे एहू लड़किया के, ना तोहर लड़कवे देखे बा, खाली चैटिंग से बतिये होत है। ए भैया, आजकल ऑनलाइन के जमाना है, ऑनलाइन बढ़िया भी है, खराबो भी है। का तू लोग जानत हो आजकल कितना चीटिंगबाजी होत बा? जौन लड़का लड़की से बतियात बा, का उ लड़किए है? या जौन लड़की लड़का से बतियात बा, का उ लड़कवे है?